नाहीं बाबू, एक्को रुपया ना फिक्स करे। हम ओका सब जानत है, तू लंबी लंबी फेंकत है, तू अपने नहीं मेहरारू क उल्लू बनया, हम ना ना उल्लू, ठीक है ना, वो बाटे उल्लू, नहीं बनवा के रखो। चला, इतनी लंबी लंबी फेंक के बतावत हा बाबू, 1000 रुपया दे देते। हम जानत है तू मस्का मारत हा, कौनो काम है। हाँ यार, बस 5 मिनट लागे, पहुँचत है यार। अरे यार, देखे ही हम पहुँच जा पाए। हाँ, बस 5 मिनट लागे। हाँ, रखा, आवत है। ओ हे, कहाँ चल रहा है? एमा पोछा पाछा मारे लाग गया। लगन जात रहे भैया। लगन नहीं, टगन जाता पहले। तोहार जौन अटे पिछली लगन के एको रुपया जनान ना है, कहाँ गए, कहाँ उड़ाया जमाया। गड़िया खराब ना होइ गया, बनवाए है इंजनवा। पागल है का? बनवाए तो हमसे लग रहा। अच्छा, तू दे रहा। हाँ, नहीं, बताओ, बताओ। गाड़ी घोड़ा आज के बाद कतौ जाए ना, ठीक है? चाहे कमा, चाहे जिन कमा, बताओ, अरे भैया, बताओ। उनके लगन ले नहीं, बयाना दे देना हमका। चाहे लगन ले, चाहे आयाना बयाना, हम ना, ऐसी ना मतलब है हमका, ठीक है? बताओ, बताओ। एक जौन है, चार पैसा लगा के खरीदे, कुछ हमहू मिले चाहे कि जब देखा तू लइके उड़ा रहा था जौन है, तो देहा कबो खर्चा बर्चा ला भैया, आज ये लगनी कितना पैसा बचा है, या इतना भाड़ा मारे रहे। चला भैया, अबकी लगन एक पैसा सब तोहन का दे देबे। कहाँ दे दिए? तो कम से कम पाँच छह लगन कर चुके हैं, एको पैसा अबे देहा ना है। अबे पैसो ना मिला है, केहू कहन कल ले, केहू कहन परोक ले है। हम कुछ ना जानी, गाड़ी ना जाए बस हमार। जब देखा तू बहाने खिलावत रहा था हमका, एके मतलब ना, ना, ना बोली तो जौन अटे हमार फायदा उठाउ गया। अरे बात जाए तो जौन अटे ओकर लगन फंसी है ना, ओकर बेइज्जती होइ गया यार। एक ही हमका ना मतलब, हम ठेका ना लीने उनका, कह दे दूसर गाड़ी हेर ले, का दुनिया भरे में एक गाड़ी है, बहुत गाड़ी मिली है उनका। अरे टेंडरवा हमारे लेने ने, और सब गाड़ी पहुंच गया, हमारे बचा है। टेंडर ना टेंडर, हम कुछ ना जानी, गाड़ी हम, चाबी हमका दे, आज के बाद गाड़ी हमारे कतौ न जाए, ठीक है? हाँ, लावा। बतावा रे राम कुमार, 1 रुपया कमाए के न दे कहा, और जौन बनिया ले जाते बिगाड़ देते। ई हमरे गाड़ी में का हो जाए? करे हियाँ पहले। हाँ, ज्यादा दिमाग खराब हो। अरे, एका चलावत तू कुछ ध्यान वान रखा तू कि ना गाड़ी के, ई कैसे रबड़िया निकल गए का? हाँ, तो आज लगनिया जाए तो पैसा पाओ, ये बनवा भी ना जात रहे। अरे हाँ, अब तोहरे नाई ना 2-4 हजार रुपया का लगा के बनवाई दी, साले हमेशा बहाना बनवाई के जा। जा, फोन तो आवे लाग। हेलो, कहाँ पहुँचे हो? अरे भैया, 5 मिनट लागे, बस घर से निकरत है। कहो, एक दाँय कहबे 5 मिनट लगे, एक दाँय कहबे 10 मिनट लगे, 10 मिनट तो आए हो गया, कब अउबे तू यार? बस निकरत है भैया। अरे यार, तू तो कब्बे से निकरत है, बारात एकदम निकले वाली है, अबे तू अउबे ना भैया। हमका दे फोन के अहन। हेलो। हाँ। का बातें हो? अरे यार, गाड़ी लेके काहे रहे आवत है? अरे न जाइए यार, बताओ। ऐसे करिए, मतलब ऑर्डर ले ली ना तो यार, हम गाड़ी कहाँ हेरब यार, बारात निकले वाला है। अरे तो का दुनिया में नहीं के गाड़ी है? तू सब जौन अटे ऑर्डर करा लेते, पैसा देम नानी में आ जावत है। सुना के पैसे ना दे, पैसे तुरंत दे, समझे कि नहीं? अरे तो कहा था पैसा तुरंत मिलत है, आए? तो बताई भैया, पैसा तुरंत मिलत है यार, दोस्त रात है, कुछ हो जाता है। हाँ, तो तू जौन अटे हियाँ यार, दोस्त हो जा, पिए खाए में लुटा देत क्या सब पैसा? अब गाड़ी लेके दे, आवे जल्दी। चला ठीक है भैया, आज के बाद जितनी लगन होए, तू आके पैसा घरे दे हमका। चला ठीक है। हाँ, ससुर के नाते, वो तो कहा था पैसा तुरंते दे दी, अब पिए खात गया, तोहार लगन छोड़ा दीत रहा, तो बताई था। ये लगन कैला भियान से हम खुद करब लगन। ले, पकड़ा जा। यहाँ खोपड़ी खराब कर धई दे हैं यहाँ। मारे हैं, बतावा, गेटवाइजर वाइजर तोड़ डाए हैं, कुछ ध्यान रखा तू कि नहीं? हे, हे, सुनत हा? अरे, इतना तेज भाग के ये का भवा? वो बताई ना, 700 रुपया दे दा, फेरी वाला आ रहा, हम सामान कुछ ली नहीं, ओकर पैसा दे एक बार, जल्दी दे। अरे, 700 रुपया दे दी, ऐसे दे दी, अब के कही तोका फेरी वाले सामान लेके? अरे, इतना तेज ना बोले, नहीं सुन ले, चला जा, बहुत नहीं सामान बा, बिया पड़ा बा, जरूरत बा या हमका। काम करो यार, जाओ यार। नहीं भैया, रुका रहा, आवत ही हम। अरे, तो पैसवा ही ना आना जब हम तो कहाँ रुका रहा है, बताओ, बैठी यार। कैसे ना बा तोरे जेब में पैसा? हमरे बिना ऐसे पैसा ना रहा तोरे, ठीक बा? अबे जौन आ 700-800 रुपया के जौन आ सामान ले रहू, जौन आ होता लिपस्टिक उपिस्टिक, अब वहीं आई गया फेरी वाला, पता नहीं ओसी का लाई ले बाटू तू। हाँ, जौन खरीदे रहे खतम ना हुआ, गेहूं कटाई कटाई एकदम करिया कर दे बाटे, ओकर तीनों चारों टाइम लगावत रहे, खतम हो गया बा। वो है ना एकदम गारंटी के साथ कहत बा, "भौजी तू 10 दिन में गोराई जाबू।" और वो अपन बिया बे एक हफ्ता बा, मतलब 10 दिन बा, तो 10 दिन में एकदम चमक जाब, एकदम मस्त ना, स्टेज पे जाब ना, सब मनई कही, "हाँ हो, देखा कोनो लड़की आए बा मेहरारू।" अरे लड़की मेहरारू मार चमक जाबू, एह तरह चमकई क होत ना, तो भैंसी को जौन आदमी साबुन लगाए के तनिक गोर कई दे होतेन। तू यार जा यार, का लखत है? ना भैया, रुका रहा, हम आवत है भैया, जा जी, बहुत जरूरी चीज बा उड़ा। आप कहे बाटे ना हम गोराई जाब, हमका गोराई बन के ना कलूठी थोड़ी राइक बाटे। हम कलूटा ही? और का कलूटा है ये बाटे? अब आए देखा, ज्यादा बोले ना, मारे लागब खरौचा खरौचा, नहीं फेरिन वाले के सामने बता देता ही हम। देखा मारे जिन, बता देती तोका एक बात और, तुहू लगा लेबे, तुहू गोराई जाबे, लाइट में एकदम चमके बे मस्त। उस हनिया रे भिराई जात है। बात तो सही कहत है, स्टेजवा पे तोरे सथवा हमहू चलब त हमरा ही बेइज्जती होई। हाँ, उहे तो हम कहत हई, एक काम करा, तोरे लगे पैसा न होए ना, बाबू से बताए ला, बाबू से मांग ले ना। अरे हाँ, जैसे तू बतावत या, हरदम बाबू से पैसा खींचत रहित है। अरे बाबू दे देइहैं, बाबू तनिक तेल मसाला लगा, देखा बाबू पिघल जइहैं, तुरंत देइहैं तोका पैसा। हाँ, मुर्गा है, तेल मसाला लगाई दी ने। अरे। शांत रहा, को दिमाग सोचे दे। ए भैया, रुका रहा, हाथ जोड़त ही जाए, अब चला जाए तो समझ अरे, रुकी रहा, समझात ही हम, चला आवा। भौजी तोहरा कहवा कजरवा सबका दीवाना बनौले बा, बनौले बा। भौजी तोहरा कहवा बाबू, अरे तोहरे बरे कहत एक ही खुशखबरी है। का बेटवा? असल में 1 लाख रुपया तोहरे नाम पे जमा कइ दीन। सही से? हाँ, फिक्स कइ दीन। हम कहे बाबू हमरे बहुत हमका कहत रहेन है, 2.5 लाख रुपया कमा रही एक साल में। हाँ? हाँ, 1 लाख तोरे नाम फिक्स कइ दीन। हम कहे कि अब इतना दिन से बिगड़त रहा ना, जान के नाहीं बतावत रहे है। हम कहे इकट्ठा बताओ कौनो चीज तो खुश होइहैं बाबू हमरे। हम खुशी भवे है। और तो और बाबू सोचे रहे तोहरे बिना घर बनवा देब, लेकिन न बनवाउब। ऊ काहे का बेटवा? अरे महल बनवाउब बाबू। अरे राजा महाराजा की तरह रहा। हाँ, ऐसे कुर्सी लगाए, सीना चौड़ा करे बैठा रहा। ओकरे बाद सोचत रहे है, यक्खी जौन आटे दुई चक्का गाड़ी लइ लेई, लेकिन ओका ना लेब। काहे के बेटवा? अब देखा, महल में रहबे तो चार चक्का से चलबे राजू, दुई चक्का से? एक नंबर बात कहा, सही कहा। हाँ, यह सब सोचे है कि जान ला तोका एकदम गांव जवार में तोहार नाक कटे से हम बचाउब। सही कहा था बेटा। एरिया ऊपर जान ला, तोका जान ला एक नंबर का आदमी दिखाउब कि हमरे बाबू एक नंबर का बाटेन, पैसा वाला बाटेन, लेकिन हमका तो ना लागत तू होई पउबे। काहे के बेटवा? उ असल में तू जौन है करोड़पति में होई जाबे ना। हाँ, एरिया में बहुत ही लखपति होइहैं। हाँ, तू करोड़पति होबे, मतलब 100 लखपति, मतलब 100 लखा ना? हाँ बाबू, तो कहते बाबू, का हो? तनिक 1000 रुपये की जरूरत रही, दे देते। ससुर के नाती, तू हमका बेवकूफ समझे बाटे? ऐसे ना डरिए, एक बार वो पाक गया है। यहाँ चली, यहाँ लखपति। हाँ, हाँ, 1 लाख तो हमरे उठम जमा करता है ना, वो हमसे 1000 ले ले जाए के। नहीं बाबू, एको रुपया ना फिक्स करे। तो हम ओका सब जानत है, तू लंबी लंबी फेंकता, तू अपने नहीं मेहरारू के उल्लू बनया, हम ना ना उल्लू, ठीक है ना, वो बाटे उल्लू नहीं बनवा के रखो। चला, इतनी लंबी लंबी फेंक के बतावत हाँ बाबू, 1000 रुपया दे देते। हम जानत रहे तू मस्का मारत हा, कौनो काम है। नहीं बाबू, मस्का नहीं मारता ही राजू, तनिक दे देता, जरूरत यह है। काहे दे दी? तू ना मेहरारू खर्चा पूरा कर सकता है, इतना बड़ा हो गया कमाए के, हम कब तक पूरा करब बुढ़ाई ताए? अच्छा, एक बात बताओ हमें, तोरे एको रुपया ना बा, का जरूरत है इतने लंबी लंबी फेंके का? थोड़े में निपटा ले होता तो। अरे पगला, सोचत रहे ऐसे मुस्का मारब, निकल जे घेंच घांच लेब, न दे तो बुढ़वा चतुर है। ई बुढ़वा बहुत छठियान बुढ़वा या। नहीं, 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 बाबू। ठीक से बोलो, हमारा बाबू किस तरह बोलो जिन, बता देता है बाबू। बोला, दाहिने हाथे से दे। कमवा का है, दाहिने हाथे से बाएं देते हैं ना, उनके जाता कोनो शुभ काम करे। अरे बाबू। या हमारा मेहरारू पेट पिराता है, दवाई लावे क्या है? पेट पिराला? हाँ। पेट में। अरे अबे तो ठीक ठाक रही। नाहीं पिरात रहने, अब भाई तनिक तो आराम रहने, तू हमके जाई दवाई ले आई। हाँ। अच्छा, बाबू, मतलब पिरात उनके बा, लेकिन दर्द तोरे होता है। अरे तो का करी, अब जनता ही है, उतना ना देख। अरे भैया, तनी सबर करा। अरे बाबू हमरे इस तरह ना न देंगे तुरंत है। अरे रहे दा, पैसा का करबे, हम जाते डॉक्टर में बोलवा देना तुरंत। अरे बाबू, बतिया सुनबे, डॉक्टर घरे अइहैं, सब सामान लइके अइहैं, चार्ज ज्यादा ले लेंगे। कुछ ना चार्ज ज्यादा लेंगे। अब जानता हमारे पतोह जाए, जानता हूँ बाजार में जानता दवाई ले, हम जाते घरे बोलवा के लाओ, जौन पैसा हो हम सब दे देब डॉक्टर। अरे बाबू, समझत ना बाटे, इतना लू चलत बाटे, कॉलरा ओलरा बहुत मनई पकड़त बाटे। हाँ। हमका लागत बा, हमरे उल्टी पेट भा, हमरो कॉलरा पकड़ लेबा, ग्लूकोज और चढ़ाइए तो हुआँ सही ना रहे, घरे ये लगाए रहिए, सही रहे। हाँ, और नाहीं तो फिर जात ही हमसे, फिर चला जाए वही। नहीं रहा, तो फिर दवाई जी ला। वाह। देखा बेटवा, सही सही बताया। अरे सही बतावत है बाबू, अब देखा मेहरारू हमार तबीयत खराब है, अब तो का शंका होती है, रहे दे ना दे, चला चली, चल। अच्छा नहीं, नहीं, जा कुर्तों वाला लेके जा। हाँ, हाँ, ठीक है, चल, चल, जल्दी चल, तोका दवाई चली। हाँ, लाई ला, दवाई ला के दिखाया हमका। ले, खा ले। ना ए चॉकलेट बहिनी, तू गोरू गोरुवारी करे लागू का? आए बहिनी, भैंस जियाए है, हम ना करब तो और के करे? अच्छा, हमका तो ना करे को, हमरे जौन गवैया बाटे ना, हाँ। कहिए से बहुत खाना पीना ये थोड़ा थोड़ा बना ले करो, भैंस गोरू के पीछे ना परेशान हो करा। सही? करित ना, हाँ। तोरा गवैया इतना मयात हन, करत हन हमरो गवैया सब कुछ, कहत रहन नौकर रख देई करे, लेकिन हमके का मतलब है फालतू पैसा खर्चा करे का? बात तो सही कहत बाटो तो, मगर ना हमरे ओर रखे बाटेन। नौकर? हाँ, उ खेते के काम उहे करत, हम नहीं जाइत खेते ते काम करे। हम तो कभो ना देखे बहिनी। अरे, उ मतलब थोड़ा लेट में आवत है, जल्दी चला जात, ओकर मने मतलब कही बा कि हमका केहू जान ना पाए, नहीं तो बहुत मनई रखवैया बाटे, मगर हम तोरेन खिया काम करब और सब खिया काम वाम करे ना जाब। नहीं, बात सही कहत या, ठीक है, कौनो बात ना, आपे भैंस या आपन काम करम, कौन सा रमिया है। और तो और बताई ना, हाँ। तू सड़िया ले रहे जौन 3-4 हजार के ना, हाँ। तो उनके सेठ किहाँ गए रहन, हमरे एनहु कपड़ा उपड़ा खरीदा। हाँ। तो हमहू के लिया चलत रहन, कहेन चला 2-4 हजार के, 10 हजार के सड़िया खरीद ला। अच्छा। मगर हमके का मतलब बा साड़ी दुलारी खरीदे के ना, ऐसे पहले गहना घीटी बनवा ली। बतिया तू सहिए कहत या बहिनी, लेकिन नेउता उता परा सड़ियो त पहिने के लागे, कोई गहनवे काम दे। अरे गहना ओना रे, बकायदे जनात रे मनई के यहाँ सेठ मनई हैं, और धोती कपड़ा का हम खरीद लेब हम, हमरे गवैया सब हमका बनवा दे, यहाँ गहना कुछ कमी ना बाटे, उहे धोती ना रही, उ बिना नेउता बिना खरीद लेन है। हाँ, याद आए, तू कहू बनवे ना, तोरे गवैया सथवा नु कहत रहन जाई, ऑर्डर दे दी, हमके देखा भैया, उनके साथे जिन जा, तू अपन अकल अलग से जाए दे जा। मान ला तू हाई फाई में चली जा या ये नहीं हाई फाई में चली जा, हमार त झगड़ा होए लागे। ई बिरंग उनके साथे जिन जा, जा तू ऐसन दे दे ऑर्डरवा, तो ऐसन गए रहन दे के आए बाटे, हार ओर बा, मंगलसूत्र बा, और सोने के एक चूड़ी चली बा, बहुत बाजत ओजत ना, हमको बाजे वाली चीज बहुत पसंद बा, तो उहे खरीदे बाटे। अच्छा, ले लो तो हमहू देखाओ, फिर हमहू खरीदब। नहीं, ये तो बात एक दूसरे के देखावा ना जाने। मान लो, उहे चीज हमहू ली नहीं, उहे चीज तू ले लेबू, का मतलब बाटे ना? अरे, तो हम तोसे हल्कन में लई लेबै। नहीं भाई, ये देखा, जौन तोका पसंद हो, जा तू ले ला, हम देखाउब ना। एक बात याद आए हमका। का? तू कल होटल में खाना खाए गए रहो? हाँ, गए तो रहे। देखा, बता देते तोका, तोरे अच्छन के लिए होटल वोटल में खाना खाए जिन जा करा। उ काहे का? अरे हुआँ का पता नहीं कैसे के मनई रहत हैं, कैसे बना रहत हैं, शुद्ध साखा रहत कि ना रहत, इवे सेहत के लिए बहुत हानिकारक होत है। जाना करा, हमरे हो जा, हम लोग लिया जात रहे, जबरदस्ती कहें, "नाही, चलबे करा, चलबे करा।" खींच के गाड़ी तक लेके आ रहे हैं, कहें, "नहीं बैठबे करा," कहें, "नहीं, ना बैठबे, हम गोसाय जाब।" तो उसे बोलत ना, हमके देखा भाई, सब कुछ ठीक बा, उहे चीज लाओ तू घरे बन जाए, आए, होटल में खाना ठीक ना हो। आए, आज दिन देखत बाटू, दिन के दिन हम मोटात ऐसे चली आवत ही, और मोटाए जब तो अच्छी ना लागब ना, इहो तो बात बा। बतिया तू सही कहत है, लेकिन कौनो ऐरा गैरा होटल में ना गए रहे, वीआईपी होटल में गए रहे, हुआँ बड़े बड़े मनई जात हैं, अरे ठीक है? चाहे जितना वीआईपी हो, तेल मसाला झाऊ भरे रहत रहत। अच्छा आवत है, देख हमरे आइन बोला, हमरे बिना 1 मिनट ना रह पाते, चलते हैं बहिनी। नहीं जा, तू जतना हाँकत हो तोहका हम जानी, तो चाहे हो ना तोहरे फूटी कौड़ी, बस हकइन में तेज ही हैं।